ए दुल्हनिया। हाँ मम्मी। आई इहाँ आव त। कहि देई ओका फोन करवाइ देई, जात ही तैयार है समधियाने, जरा ची देख ताक आई। फोन कइके बताए रहबू तब न चल जाए। का भा मम्मी? कहत हई, फोनवा कइ दे लड़किया के हियाँ। अरे हाँ मम्मी, बिसर गए। चली दई, तैयार हत गई, चली देख आई। अरे मम्मी, उ कॉफी बनवे लाग रहे ना, तो हम बिसर गए, लगाए देत ही, ला बतियाइ ले। हाँ, वो सबे कहीं बिना बताए चली आइन। भले अगुआ भड़ुआ कहि दे हन, त एकर का मतलब हवे कि बिना बताए चले दुआरे? हेलो। हाँ बहिन। कहत है बहिन, हम सबे आवत है सास पतोह देखइ तोहरे बिटिया के। अजुआई? हाँ, आजे तैयार है, हम सबे बस निकरे वाला है। तब का बहिन, तब तैयार है, आवा देख ताक ले। हाँ, उहे हम कहे बताइ देई फोन कइ के, नहीं तो अचानक पहुँच जाब। बहिन, फोन कइ के बताइ दिहू, अब चली आवा देख ताक ले हमार बिटियवा। हाँ, आवत है, देखब ताकब का, उही लागे चटपट मार पीट देबू की। अरे वाह रे बहिन, तब तो बहुत अच्छा बा। हाँ, चला ठीक बा, हम सबे निकरत अही। हाँ, चला आवा। चला। का कहिन मम्मी? कहिन ठीक बा, आवा चाहे जब तोहार सब मन कहइ। हम तो लड़की देखे है, बहुत सुंदर बाटे देखे में। चला, हमहू देख लेबै, एकरे बाद आपन गरज बा, उनहू गरज बा, का करबो? वैसे हमारे कबो देवरान अच्छिए रहिन, लेकिन जब भगवान उठाए ले गयन त का किहा जाए, कि नाय मम्मी? तब का, हमहू सोचत है हमरे बेटवा कैसे होइ जाए, आ नीक होइ चाहे खराब कइ लेबै, काम धंधा त करबै करे घर। हाँ, और का। तो जात ही हम बैग वैग लिए उबै चल जाए, जौन गहनवा रखे रहू बनवा के ले आई देबी। लेहे आओ। ना? हाँ, लेहे चला। लागे कहत हू करबै, तब का? लेहे चली कुल गहना वहनवा। तो का बियाह करे के बा, मंदले संदले में कइ के लिया के आवे के बा। अच्छा, ठीक बा। हाँ, आखिर ये दुआ है हन, उहो दुआ है बा, तो का कइ जाए? का धूमधाम से करब, ऐसे लिया के आओ पहिरा ओढ़ाई के की। ए भौजी, खाना दइ दे। पता न कहाँ चली गईन, ये हमसे पिटवावत हैं। ये दिन भर पीटब, खाना देबे न करही। ए भौजी, गई होई कहूँ पड़ोसे उड़ोसे। का भौजी, भौजी अल्लात हऊ, सोहउन बैठे न देबू। ए भौजी, खाना दइ दे तू। खाना बना के रखे हऊ का, जौन दइ देई तोहई? इतना पुअरा बा है, पीट ना पावत हऊ है। पीट के रखा है, अब धान ये छुट्टा छुट्टा बा है, नहीं, नहीं पीट लेई। बस काने में एक लिपस्टिक टिकुली लगाई आवत है। भतार छोड़ दे है तब आऊ। साड़ी इतनी निक निक पहन ले, कौने भतार के देखाउबू? मंगलसूत्र अबे तक पहने है, इन्हें भतार छोड़ दे तब आऊ। इतना इतना खात हिन। इनाय कि जाई अपने ससुरे रही। तार करतब वही ऐसे रहा, गाड़ी पे लात मार के भेज दे है इन्हें। ढेर ढेर खात कनी कहिए जाबू हमरे छाती पे धतोरा पीटे बैठी हऊ है। बोली नानी का कुकुर से मोल लेके बैठी हऊ। खाना नहीं आग दे देबै, बैठी रहे। भौजी खानवा ना देता है, इतना करा तब। ए बिट्टी। हाँ माई, हे हई। बैठी हो? हाँ। चलो बिटिया, बैठी रहा। का भा, कैसन बनई मकुलई भाई बाऊ? माई रे, भौजइया ताना मारत है हमें। खाना नाय देहेस। बतावा, खाना नाय देहेस तोहई? इतना काम धंधा करत हऊ, तबहू नाय खाना देहेस। और हमें चार ठे बात सुनावत हन, कहत हन, "हुआँ छोड़ के चली आओ, हियाँ बैठी हू, इत्ता इत्ता खात हऊ।" ताना मेहना मारत रही। और कहत हन, "कहिए जाबू अपने घरे?" चलो बिटिया, कौनो बात नाई बाटे, मारे दे ताना मेहना, अउ चल तोहार बियाह कइ देबै, आवत हन आज देखुआर। नाही माई, हम बियाह न करबै। अब एक जने से खुदई लात खाए, चली उहूँ लात खाई ने। सुना पहिले, सब वैसे नाई होइ जात है, जानू, अच्छो मिल जात है ने। हम न बियाह करबै। नाही बिटिया, बियाह करे के परी। देखत हऊ, ताना मेहना ओन्हन मारत हइन, कहत हइन, भौजाई तोहार बिदा कइ देबै, अपने जाऊ बियाह दान कइ के। के जानू, घरे वाले सही न रहे, लात मार के निकाल दे, त हम कहाँ जाब? नाही न मरिही, बहुत अच्छा मनई है। तू सोचत हऊ कि नाई अच्छा हैं, बहुत अच्छा हैं। जाई दे, उन्हन लात मार के का निकाल दही, हमहीं छोड़वाई दिहा। कुल सुनत रहे। दूसरे चक्कर में रहा, उ मनसेधुआ, यही से तोहई मारत रहा। जाए दे, हम तोहार बियाह कइ देब, तू जा अपने घरे दुआरे, राज में रहबू। हम बुढ़ान जात हई बिटिया, तोहार पापौ नाई बाटेन, त कइ देबई। भौजाई तोहार ताना मेहना मारत हईन, कइ देब, अपने घरे चली जाऊ। हाँ माई, जौन तैं सोचबे, सहिए सोचबे। हाँ बिटिया, केतना दिन हम जियब? बाप रहेन, चिंता फिकिर में मर गएन। अब तो हमहू बाटी, मर जाबई, त का करबू, कहाँ रहबू? भाई भौजाई केहू के होत है नी? नाही, केहू के तो नाही होते। तब? का हाल चाल बा? का भुसुर भुसुर करत जात हू? हमें मारे के प्लान बनात हू का? हाँ, तोहे जहर देवे के बोलावत हई, जानू कि नाई? बिटिया के हमरे खाना नाई देत हईन, अउ हरदम ताना मेहना मारत हईन। देखुआर आवत है हमरे बिटिया के। अच्छा भाई, आवत है, चली जातिन तबऊ। चली तो जाबे करी, तोरे छाती पे धधोरा ना पीटी ही हमार बिटिया। हाँ। एक महीना से, 2 महीना से आके बैठी है इन्हें। अच्छा भवा, और उहूँ जाबो ना, तोहार जमे ना, लात मार के उहूँ से निकाल देही, जानू, बहुत अच्छा जिन सोचे। ई का कहत हऊ? ई कवन ताना मेहना मारत हऊ? उनका चाल सहूर अच्छा ना रहे त का करी? देख लेहे, हमार बिटिया अगर कायदे से ना रही, तब देखे तोरे मुँहे करिखा लगाई दी। उ तो पता चले तोरे मुँहे लागे कि हमरे। अच्छा, चल, चल देख, ऐसनी नगद के हमार बिटिया बाटई, चली है। आवा अम्मा, उतरि आवा, इनकरे घरे ना रस्ता ना आए ने दूर तक, इही उतरे के पड़े। अबे मजे दूर चलाए का? हाँ, थोड़ के दूर पैदल चले के पड़े। अरे बाप रे। जानत हऊ गरीब हईन, थोड़ा रस्ता उस्ता ना आए ने। हाँ, गाड़ी जाए के जगह ना होए। बड़वारे बड़वारे छोटके के जानत हू दाबे रहत हन। चल, का कर जाए, जाए, जाए। लेकिन आज तक हमरे सबके अंदर ई कुल नाई देखे, न पापा, न तू। तू सबे दूसरे की स्थिति केतना समझत हू अम्मा, भले बड़वार हऊ। अरे, अमीर गरीब का होत है, मनई त मनई, सब होत है न वैसे। ई थोड़ो है कि अमीर गरीब, हम सब बड़वार है त छोटवारे के कदर न करी। हाँ, हमरे वो कहत रहन कि पापा बहुत गरीबी स्थिति से बड़ा भयन है, तबे गरीबे के मजबूरी समझत हन। तब का गउँवा ठीक लागत है। हाँ, गउँवा ठीक बा, लेकिन उनकर घरा थोड़ा दूर में मड़हा ओड़हा बा, पतरा बा, जगह नाई ना, ओसी हमसे सबे से का करे के बा, हमें सबके तो लड़की लियावे के बा। कि तोहई उनकर घर दुआर जना हमें सब लिख देई। हाँ, आवा चली। घरे दुआर से काम लेना देना बा। ए बिटिया, ले तो आवा, कथरी उथरी बिछाए दे बिटिया, आवत होइहीं, फोन किहे रहीन। ले माई। हाँ बिटिया, बिछावा। हाँ बिटिया, बिछावा, ई हमार कथरी हवई, हम अपने नैहरे से लियाए रहे, तोहरे घरे ते को रहा नाई। ई नाई बिछाए के बहाई, ई हमार हवई। अरे भतार की काटा हो एकदम, उ हऊ का आवत है नात कबीला बिटिया के हमरे देखुआर, तू एकदम बौराई गई हऊ, बिछावा। हमार कथरी हम ले जात हई आपन। अच्छा, लेके जो तई, लेके जो, हमरे बिटिया के लगे आए वो ए जिन जाए लागे। गरीब घर के सोची ही है ना, ना करही बियाहवा। के गरीबे के नाई हैं, जबरे के हैं, चलू। तू जो गरीब हऊ तू। हम, हाँ, गरीबे के, अमीर जे रहत है ना, ते गरीबे के सहारा करत है। हाँ, हाँ। अइहे भात थूक के चला जइही। अच्छा, जो तै देखे, देख लिहे, मुँह बनवत हईन, मुँह बनवत हईन बिटिया, तू चुप रहू, चिंता फिकिर जिन किहू, बहुत अच्छा मनई है नो सब। माई, काऊ बिछाई? रहे दे, ऐसे बैठी बिटिया, जब उ ले जाई तो ऐसे ही हमार नात कबीला बैठी ही, चुप रहा, कुछ कहा जिन। एक कथरी रही, भौजइये ले चली गई। हाँ, जाए दे बिटिया, वैसे ही हमार नात कबीला आवत हईन। अपन कह दे बहिन ना बाटे ही तख्ता पर बैठ जा। हे बिटिया, वो सभी आइ गइन, जा तू अंदर जा। अरे अम्मा, प्रणाम। हाँ, खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे राम, बड़ा एड़ा टेढ़ा रास्ता बा समधिन तोहार। हाँ, समधिन बहुत टेढ़ा, ते का करबू? अरे गड़िया हाँ ही खड़ा करा दी। भले खड़ी कइ दू, हमरे रोड ओट नाई बा, गउँवा वाले बहुत हैं, रोड बनवही नाई देत है। अच्छा, अरे अम्मा, इतनी सी बात का तू टेंशन जिन ला। हाँ। हमार ससुर जी विधायक हैं। अच्छा। हम उनसे बात कइके तोहार रोड बनवाई देबे। चला बिटिया, तब तो और अच्छा मम्मी? बा। हाँ, तब का? हाँ, तब तो और अच्छा बा बिटिया, बनवाई जौनपुर में बहुत उनकर चलत है। हाँ, हाँ। हाँ। बताई देबई हम उनका, लिख लेइहीं डायरी में अपने। हाँ। रोड तोहार यहाँ से लइके वहीं जहाँ बिगड़ा पूरा बनवा हाँ, देबई। बिटिया, बनवाई दे तू, तब तो गाड़ी मोटर कुल आवत जात कहत। और का ना? हाँ, हमें बहुत तकलीफ बा। अब का बताई बिटिया, बबा तोहार रहेन, वहू खतम होइ गएन, अउ नातिन एक्खे रही, उहउ खतम होइ गई, पहुँच नाई पाए। जानू, लेके पहुँच नाई पाए, एतना पानी बुड़ा रहा रोड पर। जानू। समझ सकित है मुसीबत हम। कौनो बात नाई, चला हम सबे काम कई देबई। चला बिटिया, गरीबे के गरीबे सहारा लागत है। तबे तो दुआरे तक गड़िए नाई पहुँचे। हाँ, समधिन, गड़िया त नाई आई, भले उतर गया उहीं, बरगदवा के लगा उतरू है। हाँ, हमार चलत चलत गोड़ पिराए लागे एकदम। समधिन, चलत चलत गोड़ पिराए लागे। का करी समधिन, मीज देई का? अरे नाही अम्मा, हमार पतोहिया कौने दिन रात काम आए। हम खुदे दिनौ रात मीजत रहित है। अरे बिटिया, हमार गर्ज बाटै, हमार बिटिया बाटै, अपन ले जाबू, सुखे रखबू। कौनो बात नाई अम्मा, इतनी इस बात का टेंशन जिन लू। अब समझू तोहरे एक बिटिया और बा कि नाई अम्मा? हाँ, हाँ, तब का। और हमहू अम्मा मैं झूठे के रही, अब त हमार मम्मी जैसन हऊ का करी बिटिया, भौजइये बहुत ताना मारत हिन, खाए पिए को के नाई देती हिन। बतावल। हाँ। अरे अम्मा, तू टेंशन जिन ला, अगुआ हमें बताए रहन कि जहाँ शादी भा रहा उनकर त आदमी दूसरे के चक्कर में रहा, मारई गरियावई लथेर लथेर। तब बिटिया। समझ सकित है कि हमही छोड़वाई दिहा, हम कहा बलू अंतई कई दे। अच्छा करू जो। बहुत मारत रहा, खाना पीना ना, जेठानी रही, सासु रही, और मनसेधुआ दूसरे के चक्कर में रहा। भले करू के छोड़वाई दुहू, नाहीं तुही अपने बिटिया के निर्गत करवाऊ तू का? समधिन, का करी? जे भौजाई के चक्कर में हो जात है। आजकल के लवंडा ऐसे ही हैं, केहू भौजाई के चक्कर में हो जाई, केहू दूसरे के चक्कर में हो जाई। पता ना कब बियाह कइ लेथन। अब तोहरे सबके भरोसा बाटे समधिन, अपन कइ लेबू, सुख से बिटिया जाए रहे। अरे अम्मा, उनकर समझा नसीबे खराब रहा, जौन तोहरे बिटिया के छोड़ देत गन। तब इतनी और इतनी नगद के पाए रहन, तब वो दूसरे के चक्कर में रहन, बतावा। हाँ, बहुत नीक बिटिया बाटे। भौजइया भाई आज ताना मारत रही, जानू, पुअरा पिटवावत रही, तो कहत है कि करत हऊ, जाऊ हूँ से छोड़ देही लात मारी के। हम कहा जे वो सबे बहुत अच्छा मनई है। नाही अम्मा, हमार सबके इतना नाम जाम बा, हम सबे ऐसे ही करबै त सब का कहे? त ओकर चिंता तू जिन करा, ऐसन कुछ न होए। नाही बिटिया, कइ लेबू। बिटिया हमार कुल करत है काम धंधा, अपन कुल बर्तन सर्तन कुल माजे धोए कुल करे। अरे हम त एक दइया देखे है, लेकिन तबो फॉर्मालिटी बिना। हाँ। जा लियाई के आवा, देख लेई। जाई लियाई के आई कि बोलाई ही से। जा लियाए आवा। लियाए आई। वाह वाह, माई बिटिया के बात बहुत बड़ी बड़ी रहत है और हमार गिलास लइके चलत हू, प्लास्टिक के गिलास में पानी नाहीं पिया सकतू का? गरीब सोचे ही बियाहवा टूट जाते तब आऊ, लोहे के गिलास लई ही बड़ी। का बे बिटिया, पनिया ना लियाऊ? भौजइया गिलास लई लेहेस। छोड़ लेहेस? हाँ। चला बिटिया, प्लास्टिक के गिलास में देबई हम। चला, चिंता फिक्र जिन करा। अरे मम्मी, अबे वो सबे आइन ना आई। अरे देखत तहु केतना टाइम लगावत हइन। लड़की एक सजावे बजावे लागिन का हमरी जान। हमें सबके तो ऐसा पसंद बा, चाहे जैसे रहइ। अरे आवत हइन। अरे अम्मा, काहे लेट कई दिहू? आवा बिटिया। ए बिटिया, पानी सानी लेवे लागे। अच्छा। हाँ बिटिया, ओका बिस्कुट ले लागे। अरे पानी सानी में जिन लियावा, परेशान जिन हुआ, पानी उनी ना पियावा। बिस्कुटवा खाई ले खे। अरे अम्मा, हम सबे तोहरे बिरादर हई। अरे का है? हमरे हे गिलसिया बिटिया, गिलसिया भौजइया छोड़ लेहेस। जानू? परेशान जिन हुआ तू बहिन, हम पानी ना पीबे, हलल्ला। हमरे पियास ना लागल। समधिन, अब का करी? आ जाए तो कुछ जिन करा, तू परेशान जिन हो, टेंशन जिन ला। हमें सबको लड़की से मतलब बा, तोहरे पानी खाना सुनाए। खरतर, जब से हमार बिटिया आई बने, तबे से खर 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 लगाए रहत है। जानू? जाए तो बिटिया तोहर चली जाए, तोहरो गरा उतर जाए। हाँ, समधिन, उहे तो हमहू सोचत हई। जानू? देख हम तहार जेठान लगबई। ए जेठान हइन। ओ ई सास हइन। जा गोड़ धइला। कितनी सीधी बा गाई। देखत हऊ अम्मा? बैठा बिट्टी। ए, बीच में बैठा ले तू, हेरिया सरकिया। तब भौजैया ना बहुत। ओहर जा अम्मा, तू बिट्टी के बैठे दे। हाँ, देख ले। पूछ पाछ ले। हाँ, पूछ उछ ले। काहे बिट्टी वही छोड़ देहेन तोहई? वो हमें बहुत मारत रहन गिराई गिराई सब जने। काहे मारत रहन? कौनो गलती नाई किए रहे, खाना वाना बनाए रहे, उहे बैठी रहे, उनकरे अम्मा के नाई दे रहे, ई बदे मारत रहन। बतावा ला, छोटी मोटी बात बिदा केउ मारत है? लड़किया बच्चा नाई भएन? नहीं। हाँ, दूसरे से चक्कर रहत, का करे लड़किया होई। सुनत रहे दूसरे के चक्कर रहा उनकर ना? हाँ। एक पार्लर वाली पटाए रहन। हाँ, नहीं चक्कर रहा, एक मारी मार के छोड़ देहेन। जाए दे तू, तू ही कुल का पूछत हूँ। का भा समधिन, कुल पूछ ले, पछोर ले, यही गलती रहा बिटिया का। मारे गरियावे बहुत, हम छोड़वाई दिहा। हम कहा हमार बिटिया जाए हमरे घरे रहे। तोहरे दुल्हा के नमवा का रहा, आदर्श? हाँ। हाँ, उ त छिनरा हबई के हन। उन्हीं आंटी के ही पसंद आवत हिन, छोड़ा जाए दे। जब तोहरे जैसन लड़की के पाए के बाद वो दूसरे के चक्कर में पड़ गया है, पार्लर वाली के, त छोड़ा जाए दे। कि नाई अम्मा? बतला वही जौन बतिया खो देवरान जेठान खूब अच्छे समझ ले। हमें सबे के लड़की अम्मा पसंद बा, आ हुआ बताए रहा तबई पसंद रहा। हाँ, हाँ। हम सबे इनकर परेशानी समझत ही, आज तक बेचारी के कभौ न सासे के सुख मिला, न ससुरे के, न पति के। और हम सबे एकर बहुत ख्याल रखत, तू चिंता जिन करू। का करी बिटिया, जब से आई है इन्हें चिंता के मारा झुरान जात है। नाही मम्मी, तू झुरा जिन। बाप मर गए हैं। बहुत ख्याल रखब। कहा अपने जियत जिंदगी इनकर पार कई देई कतऊ। बतावल। सही बात। तोरे घर दुआर नाई ने का? नाही, वो मड़ई कुरिया बा बिटिया। अच्छा, तो रुका, हम धनंजय भैया से बतिया के तोहे कॉलोनी देवाई देत हई। हाँ बिटिया, देवाई देबू, त एक्खे बनवाई लेबै। हाँ, बहुत अच्छा है नो। तो हमार ससुर विधायक। हाँ। चला, कौनो बात नाई, हम जल्दिए से कह देब रोडे के वाली बात। हाँ। और उहे कॉलोनी, दुनो तोहे देवाऊ। चला, ठीक बा बिटिया। और अच्छे से पूछ उछ लो, तोहरे संगे रहे के बा। ई न सोचू कि बाद में काम धंधा करे, खाना वाना बनवे आवत ह कि नाहीं, नाहीं त तू पिंगल पादे लागा, देवरान जेठान लड़ाई लागा। अरे मम्मी, अपने हियाँ त नौकरानी है ना। अरे त ये इनके आवत ह कि नाहीं, कबहूँ हार गाड़ पर ये, कबहूँ न छुट्टी पे चली जाथिन त करत न जाबू। हाँ, और का। बिट्टी, खाना वाना बनाई लेथू? हाँ, खाना बनाई लेत है। अच्छा, चला बढ़िया बाटई। काहे डेरात हू तू? हम सबे तोहे न मारब, चिंता जिन करा। वही बेचारी मार खाए बा ना, सोचत है, इहू डेरात आटई। ससुइये बहुत कंटाइन रहे लागत है। ससुइयो मारे, जेठनियो मारे। हाँ। और मनसेधुआ त एकदम फिरेला भा रहै, उहो मारे गरियावे। तबे कट गया बाबा, लागत कतौ पटक दे रहन ना। तब। इतना का करे तू सहत रहू? मारत रहन तब एक दाईं अम्मा फोन कीन, हम कहे हम आउब घरे, तब वो छोड़ देहेन आइके। अच्छा, चला जाए दे, कौनो बात नाई, चिंता जिन करा, हम सबे खूब बढ़िया से बियाह करब, तोहे लियाए चलब घरे। तब बिटिया। कि नाई मम्मी? हाँ, तब का। अच्छे घरे कई देत है, कौनो चिंता फिकिर जिन करा, खुशी मने रहा अब। तब का, खुशी मने रहा। ओकर खियाल जिन करा करा, ओका छोड़ दे। हंसा बोला करा। हंसा बोले, अपन जेठानी से बतला, दुल्हनिया जौन लियाई है, सासू से बतला। अब उ बेवड़ा ना तोहे छोड़ के पछताए, देख लिहू। ऐसन नगद के बिटिया बा, बिटिया देख रची, समधिन। अब छोड़ देहेन, कह देहेन, पछतावे करिही। पकड़ा मम्मी, पहिनबू तू? पहिनाइ दे, हमरे देखाए, उल्टा पुल्टा होइ जाए। ई कुल हमरे समझ में नाई आवत, केहर से पहिनात ह, केहर से नाई। ई अम्मा लड़की पसंद बा, वही नाते पहिनावत ही। भले बिटिया। हाँ। अरे बिटिया, बहुत दुखी रहे हम, इतना दुखी रहे। अच्छा लगा छोटका? हाँ, बहुत अच्छा लगा। ई त अबे खाली गिफ्ट है, अबे बहुत बनवाई के रखी है तोहे बिना। तू चिंता जिन कर, जितना तू दुख उठाए हऊ ना, उतना तोहे हम सबे सुख देबई। देखू, भौजाई का कहत रही, उहू लात मार के हटाई देई। इनका सहूर करतब, खूब दिखाऊ, खूब कहू, जेठानी हैं, जेठानी के अदब किहू, और वो सासु हैं। बिटिया ऐसन रहू कि हमरे मुँहे करिखा जिन लगाऊ अब। पहिल बतावा, ऐसन जेठानी अब सास केकर होइहीं? हे अम्मा, हाँ? तब हम सबे चलत ही, काल बारात लइके अउबई। चला बिटिया, ठीक बात है। चलत, गोड़ धरत है अम्मा। चला बिटिया का। हाँ। अरे छोटका, खुश रह, खुश रह। हमरे घरे तू लक्ष्मी हऊ। समधिन, तू बेटवा क माई है, हम बिटिया क माई। अरे, ऐसन कुछ ना, बेटवा क माई न बिटिया क माई। ऐसे जिन कर, हम सब बिल्कुल नाय मानी। वो हमार बिटिया है। चला। हम पतोह ना समझे। चला समधिन, इहे बिटिया हमार मारी मारी फिरत बाटे। भौजाई बा ताना मेहना मारत है, कहत है, "तोहरे घरे जाए सुखे रहे।" अरे, तू झूठे रोवत रमत हऊ, हम तोहार बिटिया ना ले जात हई, आपन बिटिया ले जात हई, हम पतोह ना समझब। चला समधिन, भले बा। हे माई, काहे रोवत है? ऐसे रोवत अरे, इतना दुख बा त माई के रोए ना। हाँ, तोहार दुखा समझत है बिटिया, भौजाई। माँ, चिंता जिन करत, तोहे कौनो तकलीफ होए, बताऊ, हम सबे बाई। चला बिटिया, तोहरे सबके भरोसा। एक तोहरे बेटवा बा, पतोह है, नाई लायक है, त कौनो बात ना, इही का अपन बेटवा समझू। चला बिटिया, मनई बिटिया दे के बेटवा पावत। और का? हाँ, चला। पैदा होत हन बेटवा त मनई इतना खुश रहत है, सोहर गाए कि हमरे बेटवा भए। उहे बेटवा फूक देत हन, जर जात हन। अरे बिटिया, बहुत दुख उठाए रहे, कहाँ कहाँ दौड़त रहे, बेराम रहे, आराम रहे बेटवा बिटिया, तवन अब नेकी नाई मानत है, जानू। अकेले भूजत खात है, ये बिटिया जब से आई है तब से बनवई खियावई लाग है। जा बिटिया, हम जल्दिए लगन धराउब और जल्दिए लिया जाब अपने घरे की। कौनो दिक्कत त नाई ने? कौनो जबरदस्ती त नाई ने ना? नहीं। हाँ, जात जात तोहे एक बात बतावत ही, जैसे तोहर बियाह होत, हमार देवर हन जवन, उनकर मेहरारू रहिन जवन, उ खतम होइ गई रहिन। उनहु बहुत अच्छी रहिन, तोहरी की ना एकदम गाय की नैया, लेकिन उन्हें ब्लड कैंसर रहा, उ खतम होइ गइन। त यही नाते हम सबे उनकरे जगह तोहार शादी करत हई ना। जाए दे बिटिया। बहुत अच्छा है। वो तो खतम होइ गई है ना। हाँ, उहे तो। तो करबू न देवरे के तो ऐसे ही रही। हाँ, अम्मा, अब का करबै, जवान है ना, तब उहे ना। अब उमर समय बा, एनहू के उमर समय बाटे, ओनहू के कई देबू अपन सुखे रही। अबे ते ओनहू से छोट लागत। हाँ, छोट त बाटबै किहिन, केथा लायक रहिन, लेकिन अपन परेशानी रहा, अपन कई दिहा। चला देवरानी जी, तब हम जात ही ना। ठीक। जल्दी ही आउब बियाह करे, तैयार रहू ना, लहंगा पहिन के। हाँ। चला मम्मी, चली हम सबे। चला। और ए अम्मा, गाड़ी में मजे के सामान बा, 5 किलो मीठा, अच्छा। और पाँच झपिया फल, मिठाई, 10 किलो अलग से लड्डू लियाई है। अच्छा। गाँव में कुल बंटवाई दे। हाँ, गउँवा भर बंटवाई दे बिटिया, भले ले है। और हमार ऐसन जिन समझो कि दूसरी शादी है। हाँ, हाँ, हाँ। अरे, हमार गउँवा बहुत बड़वार बा बिटिया। चला, कुल लिहे आई है। गाड़ी में से लहंगा निकाल लू, पाँच छह साड़ी लियाई है। ब्लाउज सियाई लो। भौजी के कुल लियाई है, दे दू ना। दुई साड़ी भौजी के, दू ठे अम्मा के, तोहे पाँच ठे, बढ़िया से कुल ले लूहू। ठीक बा। हाँ, चल जात ही। भौजाई के मुँह झौंस दिहू, दे दिहू। हाँ, तब का? दे दिहू, कह दू, "हला ले, हमरे यहाँ से आई बाटे।" इनका कह बिट्टी के जाए, तू चला समनिया निकलवाई। हाँ, चला। जा बिट्टी, तू घरे में। जा, ऐसे जा। अब अम्मा चला, हाँ, सामान निकलवावा, हम सब चला। चला। हे भगवान। हे भौजी, हे। का हो, का भौजी, भौजी करे आई गऊ है कपारे पे? हला ला साड़ी। तोहई पहिने ना देखे हो वो आखिर साड़ी। कितनी सुंदर लागत साड़ी है। ऐसा साड़ी तो हम फूंक दे बरी जाए। दुई ठे तोहे भेजे रहन, दुई ठे माई के, पाँच ठे हमें। तो देबू कि लेहे रहबू अबई? ऐसा साड़ी फूंक दे बरी जाए, हरियर का करिया का। उन्हीं सब पहिने थिन करिया काबर। हरवा के देहे से? ओनहिन पहिनाइन है। के ओनहिन? दीदी, जेठान ने? अच्छा, अच्छा बा। हाँ, अच्छा बा, आई है। कंगनवा? ओनहिन पहिनाइन है दीदी, बहुत केथा लाए बा, हाई है नकली नि सकली। हरवा नाई निक बा, हाई है। कितना सुंदर लागत हरवा, मन करता लई लेई। का कहू है? कुछ नहीं कहते, केथा लाए बा, हाई है या। ई कभो न कभो टूट जाए, डोरी सोरी बा, हाई है। हमार शादी होता, खुश नाई हो का? हम का करे खुश होई, तू खुश होए। हला अपन साड़ी लेबू? द। न लेबू? लई लेत ही है, पहिनब तोरे बियाहे में। भगवान करे टूट जाए बियाहवा तब आऊ। का कहू है भौजी? कुछ ना, निकरू कुरा में कनाई दिन का? आ देही न बादे में। बादे में जाबू ही ना, फांसी लगा के मर जाबू। करा जिन बियाह हुआ। अच्छा, सोचे तो हमार घर ना बसे क्या? अरे काहे के ना बसे? मार नहीं जाने तू। ना मारी ही, वो सब बहुत अच्छी हैं, समझू? उनकरे घरे नौकर चाकर रहन। तब तोहरे खाना पीना बनवे आसा, तू बनाऊ, नौकर चाकर निकाल देही। तू का सोचत हो, हम नौकराइन होइ जाई क्या? का भा? ई के थला साड़ी देहे हइन, दुई ठे उहाव। दुई ठी? हाँ। ई तोहे दिहिन है, दुई ठी ते अच्छी नाई बा। न करिए के बा। हाँ, न लेबू का, रहै दे। हाँ, तो देखावे जाए रहू, ला, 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 हाँ रे, पाइन है, ई पाइन है कंगन, कुल पहिरे के, जवन जरत रहू ना, सुलगत रहू, बरत रहू, अब देख देख ई सुलगबू। लेबू कि नाई? ले लेत ह, छोड़ लेत ह, कैसे ले लेई? ए, थोबड़ा ऐसे तू बटबै किहू। रोज बिटिया के हमरे ताना मेहना मारत रही। चलो अच्छा बा, ये होइ गयो अब फिक्स। फिक्स ना होइ जाए, काले बियाह हो गए हमरे बिटिया का। अम्मा, काले बारात आई। अम्मा कहत है शादी तोड़वाए दो, ने फांसी लगा के मार नहीं। के? तोरे बिटिया के। ए, सुन पहिले, वो सबे बहुत अच्छा मनई हैं, जाने कि नाई? फांसी लगाए के मारी नहीं ही तो बताए ताई, अगर न लगाई ही फांसी और राख लेई ही बिटिया के हमरे शादी बियाह कई के, तोरे मुँहे करिखा लगाई देबै। जही होई ना बनवाई ही, जानू कि नाई बर्तन मजवाई ही। अरे रे, नौकर चाकर लाग हैं भतार की चाटव, नौकर चाकर उनके लाग हैं। तबे तो गिलासिया छोड़ ले हे। हाँ, गिलासिया छोड़ ले हे। हम प्लास्टिक के गिलास दिहे, अच्छा का रहे नहीं है, वो सबे, उनके सबके घरे कुल भरा जरा रहा, कहाँ रहै दे अम्मा, हम पानी पी लेबै। हाँ, और समधिन हमारे तनी अच्छी रही। बताए, हम बताए दी, हम चोरी नाई किहा। हम कहा पतोहिया उहे छोड़ लिहेस गिलसिया। अम्मा, तू गऊ कुल बताई दू। काहे के ना बताई देब अम्मा, बताई ना देही। हमरे बिटिया के साथे ऐसे करत रहू, जौन पुअरवा पीटे पिटवावत रहू, खनवा नाई देत रहू, उहो कुल बताए है। कहत हई खाना बनाए हऊ का जौन बनाए दे? हऊ। बिटिया नाई हमार दी। मारी मारी पुअरा पीटता, ओके खाना नाई रच के अब दीहिन। भूजी हऊ, नकोली नाई हऊ। भूजी है, निकोली नाई है, तो तोर, तहु तो ऐसे ही बाटी। हाँ। हमारे ये सराद तोके राख लिया। ढकेल दा, हम मर जाए, गिर जाए। अरे बाबा, दुई झापन लेके चली जाओ साड़ी बहुत आए हैं। सड़िया उठाए जात हैं, भतार की काट। बिटिया हो, चिंता फिकिर जिन करा, जेतना ये तोहई भूजे हैं, ओतना ये नहीं हम भूजब। जाना? माई रे, हम कहे नौकर चाकर हन, कहते नौकर चाकर निकाल दे, तू इनके नौकरानी बनाई दे। कुछ ना, वो सबे बहुत अच्छा मनई हैं बिटिया, कौनो बात के चिंता जिन किहू। नौकर चाकर उनके हमेशा रहत। अरे बाई चांस एक आध दिना छुट्टी ले लेही नौकरवन, त तू आपन माज लिहू, धोइ लिहू, बनाई खियाई लिहू, कुल कइ लिहू। त और का ना, हम कुल काम कइ लेबै। बिटिया। एक्कौ काम केहू के न करइ देबै। बिटिया, केहू के जिन जेठानी के जिन ताना मेहना मारू, कुछ करइ दिहू। और जिन सासू के गोड़ दबाऊ, जेठानी के गोड़ दबाऊ, मूड़ दबाऊ, धोती कपड़ा लेके दौड़त रहू, आवा अम्मा नहाई ले, और भैया रे जेठानी के। हाँ, एको काम न करे देब, हाँ। कहत ही ने, ओसे बैठी रही। खाना परोस के ने, अपन पहिले सासू के दे दिहू, और ओकरे बाद जेठानी के दे दिहू। जानो, जब जेठान खाए ले, सास खाए ले, तोहार आदमी खाए लेही, तो तोहू खाए लेवा किहू। अम्मा, वो सब केहू खाए ले, तब खाबै। हाँ, सब खाए ले, तब खाऊ पीऊ। बिटिया, ठीक बा, हम जाए। एदाई बदनामी जिन कराऊ बिटिया, हाथ जोड़त हई, बदनामी जिन कराऊ, अच्छे से रहू अपने घर। ठीक बा। हाँ, चल। आओ खाना खाए ले। हाँ बिटिया, आवत हई, आवत हई, खाना खा बिटिया। उ तो एक्कौ दाईं नाई पूछेस भतार की काटी। जानू, हेतना ल परोस दे, झुलावत कहीं लेके आए, उहे खाना देखी थ बिटिया, हँसी थे। आवा, चली आवा। तब ओकरे बाद खाई थ खाना।